जब 2 रुपया देवे के भिखारी का औकात ना हो तोहार, त ई ताजमहल जैसन कोठी है गाँव का करे बनवाए है? जा कतौ जंगल में बनवा ले, वहाँ एको भिखारी ना पहुँचिहैं। हम लल्लू पल्लू भिखारी ना आई। अब की तोहरे शादी में जौन लड़की हम देखे हैं ना, एकदम जान ला सनी लियोनी टू कॉपी हो। हट मर्दवा, नहीं हम सनी लियोनी शादी ना करब, तू रहे द्या। अरे यार, सनी लियोनी के ना एकदम सुंदर हो। अरे राजू, तू 500-600 लड़की हमें देखा चुका है, एको हमें जो पसंद करें। ई कवन बेहया, बेशरम, बदतमीज, रस्ते में गाड़ी खड़ी करे हो, ओके ना पता हो, एक ही मेलू भिखारी आवे वाला है। अरे दुई कौड़ी भिखारी, पहले औकात में बात करा। रुका बेटा, तोहे अब्बे हम अपन औकात देखावत हई। ए मेलू चाचा, गलती होइ गई, इन्हें ना पता रही, हमारे रिश्तेदार हैं, माफ कर द्या। यहाँ ते बड़का रिश्तेदार एक पहुँच बे। कितनी रुपया ते कमात है, तोरे इतनी गर्मी चढ़ गई बा? सरकारी नौकरी करीला, 40,000 रुपया महीना कमाईला। और हम कितना कमाईला? 10-20 रुपया कमावा, और का कमावा मर्दवा? दिन भर हम भीख मांगीला, गली गुपचारी देख के, राती के हम डाका मार के 70-80 लाख रुपया महीना कमाईला। अरे ढिंगरा नहीं तो ये पकड़ साले ना।